का जी, अभी तैयार ना भइनी? हम तो रउआ के बोले रहनी कि जल्दी से तैयार हो जाई, नैहर चले के बाटे। हमरा के चली नैहर छोड़ दी ना। बाबूजी हमार फोन कइले रहलन कि बेटी जल्दी से चली आवा दामाद जी के लेके, और तू अभी तक तैयारे ना भइला। जाना तारा ना, काले हम तोहरा के बतौले रहनी कि हमरे भाई के शादी है, हमरा बहिन के शादी है, जल्दी से लेके चलबा तो ठीक रही ना, हमहू तनी पहुँच जाइब जल्दी से। देखा, हम तोहरा के लेके ना जा पाई। अरे बाप रे! तू जब जालू तब हमार बहुत पैसा खर्चा करावेलू। तोहरा नैहर में शादी पड़ल बा, तू अपन बंदोबस्त कर ला, व्यवस्था कर ला। हमरा पास इतना नइखे बा, खाली है 600 रुपये बा। 600 रुपये में हम घर का राशन चलाएब कि हम तोहार नैहर देखब? जब होला खाली अपने माइये बाबू के पक्ष खींचेलू, कहिले हे लेला तो हो लेला, दुनिया भर के खाली खर्चा हमार करावेलू। अरे बाप रे बाप, हमरा के ना लेके जइहे तब कौना सौतिन के लेके जइबो? वो तोहरा ऊपर मोहनी मंतर कइले बाड़ी, ओकरा के लेके जइबा? गाड़ी पे बैठा के जब लेके टहरावेला तब ना, तो बड़ा खुश रहेला। और हम कहतानी नैहर चले के, कि हमरा नैहर पहुँचा दा, तब ना कहता हम ना जाई। जइबा आज तोहई जइबा, दूसर केहू नाही। अगर तू ना गइला, तो हम तोहरा के तलाक दे देब। अरे बाप रे! तोहरा लगे रहब ना, सीधा हम चल जाइब अपना मायके। अरे जब देखा तब कौनो हे काम करे खा, हो काम करे खा, जब हम कहिले तो सीधा मना कर देवेला। जब हम केहू के यहाँ पहुँचबे ना करब, तो हमरा के यहाँ के पहुँची? ओकर होशियत नइखे बा। तैयार होके आवा, हम जाता हूँ। आ भगवान, कौना कलम से हमार तकदीर लिख दिहे है। पूरा जिंदगी एकदम नाश होइ गइल बा। जब से हम बियाह शादी कइली है, पूरा जिंदगी हमार खतम होइ गइल बा। पूरा कमाई धमाई नहीं से पीछे लुटाई देत है, तब जस नाई बाटे। जाई छोड़ देई, नहीं तो बहुत दूसरे हिसाब के मेहरारू है। झूठा का तो फंसाई जे भाई, तो जिंदगी नरक होइ जाए। एक तो वैसे नरक भई बाटे। जाई नहीं, पहुँचे आई पहले।